ए दुलहिन। हाँ अम्मा, आयन। इतनी तेज घाम है दादा, दयू पता नाहीं कब बरसइहैं, अब रही नाहीं जात बा इतनी गर्मी में। अम्मा नमस्ते। गोड़ रखित है अम्मा। खुश रहो दुलहिन, सदा सुहागन रहो। और दुलहिन बताओ, तोहरे भैया के शादी बियाह कुल अच्छे से निपट गए ना? हाँ अम्मा, कुल नीके नीक निबुक गए। अब पतोह आई हमरो अम्मा के, हमरो अम्मा का बनाई खवाई, हमरो अम्मा अब आराम पाए जइहैं। काहे नाहीं बनाई खवाई? खवाई ना तब का? जैसे तू हमें बनाए के खवावत हई, जुड़वावत हई, वैसे तोहरो अम्मा के तोहार भौजी जुड़वइहैं। पी लियो अम्मा, पनिया पी लियो, नला से अबहीं ठंडा ठंडा चलाई के लइके आयन है, पी लियो, तू जुड़ाई जाओ। आहा, यह गर्मी में तो यह पानी देखात है। ए अम्मा, एक ठो बात कहोइया रहन, कहा तो कही? कहो, कहो दुलहिन, कहो, कहोइया हयू, कहो। ए अम्मा, जौन भैया के हमरे सदिया भय है, वही के एक ठो सार बाटे। अरे हम देखते मोहाए गए अम्मा, देखते अपने बिट्टी के लिए। हाँ, और बहुत हैंडसम बाटे और कमासुत बाटे और सरकारी नौकरियो ओकरियो कुल करत है। सही में दुलहिन, सरकारी नौकरी करत है लड़िकवा? हाँ अम्मा, सरकारी नौकरी करत है लड़िकवा। और हमरे भौजाई के घरा वाले मजबूत हईन, ऐसे तैसे लल्लू पंजू नाई हईन, पैसा वाले पार्टी हईन, पैसा वाले। हाँ, अपने भौजाइयो से अपने नंद के शादी का लइके बात किहे हई उनके भैया के, तो बोलत रहीन, "हाँ दीदी, शादी तो करे का बाटे, भैया के हमरे पसंद नाहीं आवत है लड़की, अगर आपका नंद पसंद आई जाई तो चट मंगनी पट बियाह होई जाई।" ऐसन बात है दुलहिन, तो हम राजी हन, चाहे आजकाल में बुलाए लियो ये सबका, नहीं तो हमरे लोग चला जाई देखी आई। ए अम्मा, हमरे लोग के जाब घाटा है, जाओ तो फल फ्रूट लियो, मिठाई सिठाई लियो, पहिले पहिले चक्कर जाओ तो घर भर का बिदाई दियो, 3-4 हजार के फटका लाग जाई। तो हम एक काम करी थन अम्मा, लड़कोन वालन का यहीं बुलाए ली थन। हाँ, आपन पसंद आई जाई, वही लागे दिन तारीख धय उठी, अपनो खर्चा बची जाई। हाँ, हाँ, दुलहिन सही कहत हयू। तो फोन कइके अपने भौजाई से बात कइ लियो और कहुआए दियो कि आए के देख लिए, चाहे महतारी बाप आए जाए, चाहे लड़िकवे आए जाए, केहू भी आए जाए, हमरे बिटिया का देख लिए, कोनो कमी थोड़ी ना बाटे हमरे बिटिया में। हाँ अम्मा, यही नाते तो बात चर्चा चलाए है कि पसंद आई जाए, बिट्टी के शादी होई जाए तो बिट्टी राज करिहैं। चलो ठीक बाटे दुलहिन, फोन कइके बुलाए लियो आज बिहान में, देख ताक लिए, देख देखौआ होई जाए। ठीक बा अम्मा, हम भौजी से बात कइके बताई थन। तेरे बिना जिया नहीं जाए मोरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा, आजा डोली लेके आजा, मेरी बिंदिया तू चमका जा, तेरे बिना जिया नहीं जाए मोरे राजा। तेरे बिन जिया नहीं जाए मोरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। अरे बहिनी, बहुत जल्दी तोहर राजा डोली लेके आवे वाला है। अरे भौजी, तू कब आए गई, हम नाही जानी पाएन। का हो बहिनी, तोहर जीव नाही लागत बाटे, तो बंदोबस्त करी थन हम तोहार। हाँ, जेरा नाही लागत बा तोहार ना, तो डोली कहन लेके अइहें तोहार राजा, तुहें लेके जइहें। त भैया हम कुल सुनेन है तोहार। अरे भौजी, रील बनावत रहेन, यही से गावत रहेन, तू तो सहिए समझ गयू। अरे बिट्टी, जब भतारे के हियाँ जाए का रहत है ना, तब्बे सब ई कुल मेर गाना गावत है। तो हम बंदोबस्त कर दिए है, एक ठो रिश्ता खूब बढ़िया देख ताक के आए है तोहरे लिए। अम्मा का बताएन है, अम्मा का पसंद बाटे, तो परसों अइहें लड़का वाले देखे तुहें, तो आपन पसंद कइ लिहू तुहू, और तुहका तो वे सब देखते मन पसंद कइ लीहें, और लड़कवा तो सरकारी नौकरी करत है। अरे भौजी, तू हमरे गाना का इतना सीरियस ले लिहू है? हम तो रील बनावत रहेन, हमें अबहीं शादी बियाह नहीं करे का बाटे भौजी। गाना सुन के थोड़े ना तोहर बियाहवा करवावत है बिट्टी, उमर होई गए बाटे। अब शादी बियाह समय से होई जात है लड़किन के तो अच्छा रहत है, तो ज्यादा उ ना करो, ना सोचो। और परसों अइहें लड़िका वाले, आपन देख ताक लिहू, हमरे भौजाई के भाई हुए भाई। तो ठीक है भौजी, जैसे तोहरे सब कहो। ओ my God, भौजी तो हमार रिश्ता तय करत बाटिन दादा, लेकिन हम चाहित हन केहू और का, प्यार करित हन केहू और से, तो हम शादी केहू और से कैसे कइ सकित हन? नाही, नाही, हम ऐसे नाही कइ सकतेन। अब हम का करी, हमार तो नैया बीच धारा में जाए के खड़ा होई गए बाटे। परिवार के भी सुने के बाटे हमें और अपने प्यार का भी नहीं छोड़ी सकतेन। करी तो करी काओ? एक काम करी थन, इन्हीं से फोन लगाए के बोल दी थन कि वे आपन रास्ता देख लिए, हमहू आपन रास्ता देख लेई, हमार उनके मिलन नहीं हो सकत है। फोन कइके उन्हें बताए देई। हाँ, हेलो, हेलो चिरंजीव। हाँ हमार पुच्चू, का हाल चाल है? तोहार पुच्चू अब पुचुक गए हैं, समझेउ? तोहार पुच्चू ना पुचुक गइन। आए, हमार पुच्चू पुचुक गइन? का बात है, कोनो टेंशन है का? टेंशन ना पूछो, टेंशन के पहाड़ टूट पड़ा बा तोहरे पुच्चू के ऊपर। ई दुनिया में कौन ऐसन पहाड़ आए के बाटे जौन हमरे पुच्चू का पुचुक दिहिस? बताओ, का बात है? हमार भौजी हमार रिश्ता तय करत हइन। बिहान नाही तो परसों हमें लड़का वाले देखे आवत बाटे, तो हम अपने परिवार का भी निराश नाही कइ सकतेन, उन्हें भी नाही छोड़ी सकतेन। तो हम एकरे लिए फोन किए हई, तोहार हमार आज से रिश्ता खतम, तू अपने राहे, हम अपने राहे। अच्छा पुच्चू, तुहू हर लड़की खान होई गयू, जौन तू धोखा दियत बाटी हमें आए? तू हमें धोखा नाहीं दे सकतिउ। जब तुहें धोखा दिए का रहा, तो हमसे प्यार काहे तू किहू है? हमरे प्यार के सिला तू ई दियत बाटिउ दादा, हम कब्बो नाहीं सोचे रहेन। देखो, हमहू तुमसे बहुत प्यार करीथन, हम तुहें प्यार में धोखा ओखा नाहीं दीथन, लेकिन हम का करी, हम मजबूर हन। अब तुहिन बताओ, हम का करी? तू मिलो हमें शाम का 5 बजे तालाब के पास, हम तुहें बताईथन का करे का बाटे। हाँ, और शादी तुहें नाहीं करे के जरूरत बाटे केहू से। अब शादी तोहार होई तो हमसे होई बस। ठीक है, हम आईथन शाम का 5 बजे तालाब के पास, मिलो वहीं। आधा घंटा से अगोरत हन इनके, हमेशा का है, हमेशा के, कब्बो ये टाइम पे आई जाए। बहुत जल्दी आई गयू। तोहरे खान थोड़े ना पैंट शर्ट चढ़ाएन और साइकिल उठाएन चला आएन। हमें कुल देखे का पड़त है, कुल संभारे का पड़त है, समझेव? हाँ, हाँ, समझ गएन। बताओ, का बतावे वाला रहेव? जल्दी बताओ। देखो, भैंस चरावे के टाइम होत बा, धीरे धीरे सब आवत बा, नाहीं तो अब्बे हमरो गाँव मोहल्ला के सब आई जइहें ना, जो देख लिहें केहू ना, तो नाहीं ठीक बा। बताओ, का कहे का है? एक आइडिया अइसन बाटे ना हमरे पास कि तोहरे माई भौजी का शक भी नाहीं होई और रिश्तो टूटी जाई। अरे तो बताओ, ई कौन आइडिया है? फॉलो करे लायक रहे तो हम फॉलो करब। ठीक है, तब सुनो। चुपचाप, चुपचाप, ये सब किहो और कुछ केहू जाने ना पावे, समझियो? अरे वाह, कितना बढ़िया आइडिया है, हम जरूर फॉलो करब ई। अच्छा ठीक बाटे ना, अब हम चलीथन, नाहीं तो माई भौजी कहिहें कि कहाँ चली गई। ठीक है, चलो, लेकिन जरूर फॉलो किहू, भुलायू ना, जैसे कहे हन वैसन किहू। हाँ, हाँ, जरूर, जरूर। ठीक है, चलो हम चलीथन। बाय, टाटा। टाटा, बाय। देखा जाए बहन जी, इहे हुए हमार नंद रानी। अम्मा, लड़किया तो देखे में ठीक ठाक बाटे। हाँ बेटवा, देखे में तो ठीक ठाक बाटे। तुहें पसंद बाटे तो हमहू का पसंद बाटे दादा। इतना लड़की तू रिजेक्ट कई दिहो है, केहू तो तुहें पसंद आए। वैसे बिटिया, नाव काव है तोहार? वैसे तो सब हमें प्यार से पुच्चू पुच्चू कहत है, लेकिन नाव हमार ललका है। काव कहत है बेटवा? लड़का? एकर लड़का नाव बा? अरे अम्मा, लड़का नाहीं, ललका, ललका नाव है एकर। अच्छा ललका, हम कही कि लड़का कहत हैं। तोहार डेट ऑफ बर्थ का हुए? Date of birth, date of birth हमार हुए, हमार अम्मा कहत रहिन कि ठंडिया लगते हम भय रहेन, तो वह रहा होई नवंबर दिसंबर। अच्छा तो बिटिया, खाना में का का बनाए लियत हयू? खाना में हम चाय उबाल लेई, आलू उबाल लेई, और का कहत है पानी उबाल लेई, और बहुत कुछ उबाल लेई थन, बहुत बढ़िया बनाए लेई थन। और ओकरे बाद में जब बहुत कुछ अच्छा बन जात है ना, तो मुँहो बनाए लेई थे। अरे बिट्टी, ई कुल काव कहत बाटिउ दादा? खाना इतना बढ़िया बनाए लियत हयू, पानी उबाल लियत हयू, आलू उबाल लियत हयू, ई कुल काव कहत बाटिउ? जौन आवत है तोहरे ऊ बताओ ना। का भय बहन जी? अरे बहन जी, कुछु नहीं, ये हम कहत हई बहिनी से कि बताए दियो, पार्लरवा वार्लरवा सीखे हई, पार्लर वार्लर कुल सीखे हई हमार नंद। काहे भौजी झूठ बोलत हयू? हम कहाँ पार्लर सीखे हई? 15 दिन गयन का पार्लर सीख लिहन। उल्टा के सीधा बहिनी जवाब काहे दियत हईन? कुछ समझिन में नहीं आवत है। अच्छा, ई बताओ, तुहें का का पसंद है? पसंद? पसंद तो हमार भौजी और हमार माई बचपन से सिखाए आए हैं कि बहिनी हो कुल पसंद किहू, लेकिन लड़का ना पसंद किहू कब्बो। अरे अम्मा, कहूँ भांग वांग तो नहीं पी के बैठी हैं बहिनी? ई कौन मेर जवाब दियत हैं, उल्टा के सीधा, सीधा के उल्टा? अरे दुल्हनिया, हमहू का नहीं समझ में आवत बाटे कि ये कैसन बोलत बाटिन। का कहत हयू अम्मा, तू का कुल पसंद बाटे बात विचार इनके? बेटवा, अब रहे का बाय तूहे, निभावे का बाय तूहे, तू का पसंद बाटे तो हमहू का पसंद बाय। वैसे तो अम्मा लड़किया ठीक ठाक बाय, खाली बोले बतुआए मा भी सीधी लागत बाटे और कोनो बात नहीं है। ठीक है, तब बोल देई, हाँ। तब बोल दीथन बेटवा। ए बहन जी, मिलाए जुलाए के आपके नंद हमरे बेटवा का और हमें पसंद है। ए अम्मा, ए अम्मा, सुनियो, लड़का वाले पसंद कैलिहन अपने बिट्टी के। हाँ, हाँ, दुल्हनिया सुनेन। अरे बाप रे बाप, ई कैसन हंसत बाटिन? ही, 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 ही। अजीब सा हरकत करत बाटिन दादा, कुछ समझ में नहीं आवत बाय। जिभियो उभियो काली माई के जैसे निकाले बाटिन बेटवा। हाँ अम्मा, बहुत अजीब हरकत करत बा ई लड़किया। शादी करबो? आय? शादी करबो हमसे? हमसे शादी करबो? अरे बहिनी, कौन मेर हरकत तू करत बाटियो दादा? कुछ समझ में नहीं आवत है। इतना बढ़िया रिश्ता आए बाय, तुम्हें पसंद भी कइ लिहे हैं सब है। ऐसन कुल हरकत करबू ना, तब्बे कुल ठुकराए के चला जइहें। ए मोटकी, अपने हद में रहि के बात कर। तू हमार रिश्ता लगइबू, आय? तू हमार रिश्ता लगइबू? हम कहत हन ना, हमें नाही करे के बाटे बियाह शादी, नाही करे के बाय तो नाही करे के बाय। और एकर इतना जुर्रत, ई हमसे शादी करी? हमसे? हमसे ओहो? हमसे केहू के औकात नाही बा शादी वादी करे के, तो ई का करी? अरे मोरी मइया, जो ई अपने महतारी और भौजाई के नाहीं कदर करत बाटे बेटवा, तो अपने लोग के काव कदर करी, आए? लेकिन अम्मा, चाहे जोन हुए, शादी तो करब हम यही से, नाहीं तो नाहीं करब। हमें ई लड़की बहुत पसंद बाय। अच्छा नदिया के गाड़ू, शादी करबो तो हमहिन से, नाहीं तो नाहीं करबो। लेकिन देखित हन तोहार शादी हमसे कैसे होत है। हम होए दियब तब ना, हम ना होए दियब, ना होए दियब। अरे दादा रे दादा, ई तो भूतई पीछे सही बाटिन बेटवा, एसे बियाह नाहीं करे लायक बाटे। हो देखो कैसन चुड़ैल भूत लपटियान बाटे। ना, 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 हम तो ना करबे बेटवा बियाह। ए बुढ़िया, अब आए तोरे समझ में, लौट जा। जोने हाथे गोड़े आए है, हियाँ बियाह करे का जरूरत नाहीं बाटे। एकर बियाह ऐसे होए नाहीं देबे, नाहीं होए देबे, हाँ। शादी करिहैं शादी। अरे हम एक ठो दुइ ठो नाहीं होई, कम से कम नौ नौ मिली है, नौ नौ मिली। नौ मिली से तू शादी करबो, आए? आज के जुग में केहू एक मेहरारू नाहीं झेल पावत बा, तू नौ ठो कैसे झेलबो दादा? और वह भूत प्रेत के, आए? अरे हम चुड़ैल होई, चुड़ैल, पिपरवा पे के, पिपरवा पे के नौ चुड़ैल होई। अम्मा रे, भागी, भागी हियाँ से, नौ दू ग्यारह हो। हो, हमें नाहीं करे का बाटे शादी बियाह, हम रड़ुए रह जाब, लेकिन हम बियाह नाहीं करब। हाँ बेटवा, भागो। अरे रे, ए बहन जी, सुनो, सुनो हमार बात, हमरे नंद के अइसन कुछु नाहीं बाटे। ए बहन जी, ए भइया बाबू। का रे मोटकी, तोरे समझ में नाहीं आवत बाटे? हम कहत हई ना कि नाहीं बियाह होए दियब तो नाहीं होए दियब। अइसे, अइसे देखवारी अइहैं ना तो अइसन भगाइब। अरे बिटिया, ई का होई गे तुहें? अरे माई, मुड़वा काहे इतना भारी भारी लागत है? अम्मा, भौजी। अरे बिट्टी, बिट्टी हो, का भय तुहें? अरे भौजी, का जनी काहे मुड़वा भारी भारी लागत है। भौजी, लड़कवा के माई और लड़कवा कहाँ गए? यहीं तो बैठा रहिन। भाग गए, भाग गए लड़कवा के माई और लड़कवा। भाग गइन? ऊ काहे अम्मा? जौन पूछत रहिन तौन तो हम सही जवाब दियत रहेन। उन्हें सबका हम पसंदो रहेन अम्मा। ए बहिनी, तोहरे ऊपरा कब से पिपरवा पर के भूतवा पिसचवा लपटियात है। भूतवा पिसचवा? वो हमरे ऊपरा? ई का कहत है रे भौजी? अरे बहिनी, जब कुल फाइनल भय तो तोहरे ऊपरा भूत पिसचवा लपटियाए गे रहा, वह देख के सब भाग गइन। भौजी, हमार मुड़वा भारी भारी लागत बाय, और तोहरे लोग का कहत हयू, हमरे तो कुछ समझिन में नाहीं आवत बाय। बिटिया, जाओ तू अपने कमरा में आराम करो, जाओ। ठीक है अम्मा। अब का होई अम्मा, इतना बढ़िया रिश्ता हाथ से चला गए। ए दुलहिन, कुछ समझ में आवत बाटे, ई कुल केकरे वजह से भय है? जौन हमार देवरनिया बाटिन देवरनिया, वह नाहीं देख पावत रही हमार खुशी। हमरे बिटिया के ऊपर थोप दिहिस है कि शादी बियाह न होए, ऐसे घरा भर परेशान होए। हाँ, वही के वजह से भय है, जौन आज भय है। ई का बात करत है अम्मा, ऐसा न कुल कह सकत हिन वह सब है? कह सकत हइन? अरे उन्होंने देखे सुलगत हइन हमरे सभे का कि कैसे करत हइन, कैसे खात हइन अच्छे से। यही नाते छरछरी मचा रहा। जब कुछ नाहीं कह पाइन तो हमरे बिटिया के ऊपर थोप दीन कि परेशान रहा सब है, शादी बियाह कहूँ ना हुए, जानियो। जब ऐसने बात है अम्मा, तो यही लागे चली थन, उनके मांगी में के बार नोची थन, कैसे हमरे घर पे हमरे नंदी नंदा के ऊपर किहिन है कि शादी बियाह ना हुए दादा। चलो अम्मा, चलो, यही लगते चलो। हाँ, चल दुल्हनिया, चल। हमरे घर में हम न कोनो चीज यहार से वहार करी, तो ऐसने परा रही परा। हमरे बिटियन का नाहीं सूझत कि ला कुल धई दी, बारिश के सीजन आवत बा, टिंटी टिंटा, हाँ, कामे आई बाद में। आ दुल्हनिया आओ। अरे हे, कैसन दीदी इतना दनकत बाटियो, का बात है? अबहीं तक तो खाली दनकते हई, अब ज्यादा गुस्सा देबू ना तो यहीं पटक के मरबो करब। तोर हिम्मत कैसे भय हमरे बिटिया का भूत पिशाच दिए के, हाँ? और वो एक ठो दू ठो नहीं, नौ नौ मिली ओकरे ऊपर थापे हयू। कौन ओझा नास काटा देहजोरा के पुतवा तुमसे बताइस है कि हम भूत प्रेत तोहरे बिटिया का दई दिहन? कौन भतार काटी बताइस है, आए? कौने तिजोरी में बंद किहे रही हो इतना भूत प्रेत, जौन और केहू का नाही बिलगान, हमरे नंदिया का बिलगान है, तुहे देवे का है? देख नहीं सकती कैसे करत हइन, कैसे खात हइन, यही नाते थोप दिए होइबू, थोप, हाँ। और कौन ओझा, कौन सोखा तुहे बताइन, जहाँ पूछा तोहरे नाम आवत है। ए मोटको, ए, अबे ज्यादा बोलबू ना, तो जौन मोटान बाटू जाई के किहे बाय, के नाहीं किहे बाय, छोड़ दे। चोर कब्बो कहत हइन कि हम चोरी किहे हई? तो ई चोरनियो नाहीं कही कि हाँ हमहिन किहे हई। छोड़ दे, जाए दे, नेबुआ लइके आवा जाई और कटवावा जाई, चल। अरे दादा रे दादा, अरे मोरी माई हो, अरे मोटकी उतर हमरे ऊपरा से, अरे केहू बचाओ, बचाओ हमें ई मोटकी से दादा, नहीं तो हम मरी जाब। चुरकइयो भतार काटो, आज हमरे बूढ़ा के वजह से बच गयू, नहीं तो तुहे हम मारिन डलतन मारिन। तोहर हिम्मत कैसे भई हमरे नंद के ऊपर भूत पिशाच करे के? तू एतनी टोटकही हयू? दुलहिनिया चल, जात के वही सब्जिया वाले के हियाँ से एक दर्जन नेबुआ ले लिया जाए, चल। हाँ चलो अम्मा चलो। चली फोन कइके उन्हें बताइ देई कि उनके प्लान सक्सेसफुल होइ गए, उनके आइडिया काम कइ गए काम। हाँ, लड़िका वाले हमें देखे आए रहे और डराए के भाग गए। हेलो। बोलो हमार पुच्चू। अरे आइडिया काम कइ दिहिस। अरे हमार पुचकू, हम तुहसे कहत रहेन ना कि तुहे पुचके नाहीं देबे, तो काम न करी हमार आइडिया। अब जब तोहार देखौरी अइहैं, तब तू ऐसे किहू, ठीक है? ई बहिनी कैसे बतुआत हइन फोने पे? हाँ, सही कहो। अब जब देखवारी हमें देखे अइहैं ना, तब ऐसे भूते पिशाचे के हम नाटक करब। अरे देखे होते हो ना, तो हँसी आवत तोहरे हँसी। हम बहुत आपन हँसी कंट्रोल किहे रहेन, लेकिन बिचवा बिचवा में कहूँ कहूँ हँस दिहे हई। अरे ई का बहिनी कहत हइन, नाटक करत रहिन भूते पिशाचे के? खूब मजा आइस, खूब मजा आइस। हाँ, डराए के महतारी पुतवा भाग गए रहिन। अरे पसंद कइ लिहे रहिन हमें, हाँ, पसंद कइ लिहे रहिन। कहिन हमें कुल पसंद बाय, और जेतना जवाब पूछे ओकर हम कुल उल्टे जवाब देई, तब्बो कुल पसंद कइ लिहिन। तब फिर बाद में हम भूते पिशाचे के नाटक किहन है। अही रे मोरी मैया, ये कुल नाटक करत रहिन दादा रे दादा, जोने शादी न हुए इनके। एतना बढ़िया घर में रिश्ता लागत रहा, लेकिन काहे, कैसे बतुआत बाटिन ये? ए दुलहिनिया, काहे रुक गयू तू? लइके चलो नेबुआ, ले चलो। ए अम्मा, धीरे धीरे बोलो, धीरे, और तनी रुको। देखो बहिनी कैसे बतुआत बाटिन और का बतुआत हइन। कैसे बतुआत हइन? ए अम्मा, कहत है धीरे बोलो, धीरे बोलो और सुनो कैसे बतुआत हइन, का बतुआत हइन। ऐसने हर देखवारी में करब ना तो अम्मा, भौजी, भैया सब परेशान होइ जइहें हमरे बियाहे के लिए। फिर चाहे जहाँ सोचिहें कि कहूँ से भी कैसे भी रिश्ता आवे तो कइ लेई। तो तुहें बताइब कि लड़िका हमें पसंद बा और यही से करवाए दियो और ई कइ लेई चाहे जैसे हम हई। अरे दुलहिनिया, ई कुल का हम सुनत हई? ई हमार बिटिया कोनो लौंडा से बतुआत हई, लौंडा से। हाँ, हाँ, अम्मा, तू अबहीं सुनत बाटिउ ना, हम 5 मिनट से सुनत हई, कब से बतुआत बाटिन। ई कुल जौन भूते पिशाचे के किहिन है ना, ई कुल नौटंकी रहा, नौटंकी, साजिश। अही रे मोरी मैया रे मोरे दादा, हमरे कोखी के लड़िका हमें पढ़ावत हइन ये, भतार काटी एकरे एतना हिम्मत। अरे अम्मा, ई कुल छोड़ो, चाची का हम लतौन मुकौन केतना मारी आयन, अपने लोग झूठन उन्हें मार दिहन और वे झूठन मार खाए गइन दादा। अरे दुलहिनिया, जो जान पाइस ना तो अपने लोग के मांगी में के बार नोच लेई कि आए के हमें मार दिहिन और खोट तो इनके सिक्कोवे में रहा। हमरे बिटिवे में कमी रहा, बेचारी उ झूठे मार खाए गए। तो कब मिलबो? कहाँ? वही तलौआ पे बिहान? ठीक है, आइत हन बिहान मिले तुहसे। नाही, 5 बजे नाही आइब, 5 बजे सबके गाय भैंस चरावे के टाइम होत है। दुपहरिया में मिलो, गर्मी लागत है, तब मिलबो, जाओ, नाही आइब हम। हाँ ठीक है, नककटिनियो, हम मिलवावत है तुहें दुपहरिया में, रुकी जाओ, तुहें बतावत है, रुकिन जाओ। ठीक है, चलो रखी थन, नाही तो अम्मा भौजी आए जइहें ना, जो देख लीहें, सुन लीहें, तो नाही ठीक बाटे। हाँ, टाटा, बाय बाय। भतार काटो, टाटा बाय बाय करत हयू, हम तोहार टाटा बाय बाय करी थन, रह जाओ। अरे अम्मा, तू हमें मारियो है मुंगरा लइके, आए? अम्मा काहे? भतार काटो नहीं के, तोहरे एसस बिटिया का एक बोरसी आग लइके जराए के फूंक के राखी बनाए दिए राखी, लेकिन एसस बिटिया ना रहे दादा। एतनी भतरासी बाटी तू है, अपने मन के भतार हेरबू तू, अपने मन के महतारी भौजाई के कोनो माने नहीं बाटे। अरे अम्मा, ई तू का कहत बाटियो? हमरे कुछ समझिन में नाही आवत बाय। नाही समझ में आवत बाय बहिनी, हम समझाए देई तुहे। भूतवा पिसचवा जौन लपटियान रहा ना, जौन तू नाटक किहे रहिउ ना, कुल सुनेन है हम और अम्मा। कैसे तू बतुआत रहिउ भतार काटी? बोल, कैसे बतुआत रहिउ? बोल। ओ my God, माई का भौजी का लागत बाटे कुल मालूम पड़ गए। अब हमें सच बतावे का पड़ी, नाही तो अम्मा हमें मारी मारी के हमार चटनी बनाए दीहैं, चटनी। बोलो बहिनी बोलो, कौन लड़िका हुए, कौने लौंडा से बतुआत रहिउ? जौन लड़िकवा आए रहा, रिश्तवा लगाए रहेन हम, ओसे बड़ा नीक रहा का, जौन पसंद किहे बाटियो? एतना बढ़िया रिश्ता लगाए रहेन, सरकारी नौकरी करत रहा लड़िकवा आए, ज्यादा परिवारो भी नाही रहिन। जाती हुआ आपन राज करती राज, लेकिन मन बढ़ई करत है ना, मन बढ़ई। एतना तोरे चालबाजी आवत है, आए? भूते पिशाचे के नौटंकी किहू है? अरे झूठे हमार देवरनिया पिटाई गए एकरे चक्कर में, झूठे। एका दुलहिनिया मार, जैसे मारी हो हमरे देवरनिया का, एका मार, एका गोरहरकी का। अपने गोरहरका पे बहुत घमंड करत हइन ना, मार मार के इनके गाल लाल करिया कइ दे। अरे नाही, नाही अम्मा, नाही, हमसे गलती होइ गई अम्मा, गलती होइ गई। अपने यही जौन पूरब टोलवा के जौन लड़कवा बाटे, नितेश नाव है, वही से हम बहुत प्यार करी थन अम्मा, वही से हम शादी करबे। अब भैया भतार काटी कहत है शादी करबे, अपने मन के करबे, आए? अपने मन के करबे तू शादी बियाह? हमरे सब मरि ओराइ गएन का? अरे जिंदा हैं जिंदा, हमरे सबका मर्जी से बियाह होए, नाही तो पीट डालब अब्बे तुहैं, नाक पूँछ तू हमार कटवा लेबू दादा। अरे अम्मा ना मारो हमें, ना मारो। अरे बाप रे बाप, अखिया अखिया हमार फोड़ दिहू अम्मा। मारब, मारब, ऐसे मारब जब तक तू कहबू नाही कि हाँ हम नाही बोलब बतुआब। बोल, छोड़बे कि नाही छोड़बे? छोड़ दियब अम्मा, छोड़ दियब। अब हम नाही बोलब बतुआब कब्बो, नाही बोलब बतुआब दादा। हमार मोबाइलिया ले लियो, ले लियो, लेकिन हमें मारो ना। छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, रहा दियो, अब ना मारो पीटो, नाही तो कहूँ ठाहे कूटाए लाग जाए ना, मुँह उहाँ बेकार होइ जाए, तो रिश्तो नाही कहूँ बढ़िया लागी। जाए दियो, इनके मोबाइलिया हम ले ली थन और आज से नजर रखब, तब देखी थन ये कैसे बिगड़िहैं। हमरे लोग ना इन्हें कुछ ज्यादा छूट दे दिया गए, वही छूट के फायदा उठाए लीन भतार काटो गोरहरको। ए दुलहिन, अब आज से ना इनके पे नजर राखो और आइब जाब ना इनके बाहर निकरब कुल बंद करो, बंद। अपने लोग ना छूट दिया गए ना कि चलो बिटिया बेटारो हुए, नैहरे में नाही सुख करिहैं, तो का जानी कैसे ससुराल मिली, लेकिन ये वही का फायदा उठाइन है, फायदा। हमरे लोग का पढ़ावत बाटिन, भूत पिशाच इनके पकड़े बाटे। ठीक है अम्मा, छोड़ दियो, जाए दियो अब। अरे हे अम्मा, चाची का बहुत मार दिहे है, आओ चलो माफी मांग लिहे, नाही तो नाही ठीक बाय। कौन मुँह लगाए के जाई दुलहिन, कौन मुँह लगाए के जाई? हम नाही जाबे। तुम्हें बोले बतुआए के हुए तो जाए के बोल बतुआ लियो, माफी मांग लियो। ठीक है अम्मा, हमहीं जाई थन। अब भाई पटीदार हुए तो कुछ न कुछ करहिन का पड़े। मार दिहन है तो चाची सास हुए, केतनो भी हुए, जाई गोड़े ओड़े गिर के माफी मांग लियब, और का। ठीक है दुलहिन, तू जाओ, हम इनके खबर ली थन अच्छे से। मोबाइल वोबाइल इनके फोर कूच के आग लगाई दी थन, फूंक दी थन। ठीक है अम्मा, नेबुआ का करी अम्मा? ले आओ, ये भतार काटी के मुड़वा पे काट दे, काट दे कुल एकरे मुड़वा पे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।